बोला गणेश भगवान की जय, रिद्धि सिद्धि के दाता की जय। आज हम आपका गणेश भगवान का कहानी सुनावत हई। आप सब गणेश भगवान का कहानी सुने और सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लाग। बोला गणेश भगवान की जय। एक गांव मा एक बुढ़िया अम्मा रही। तो बुढ़िया अम्मा रोज मिट्टी के गणेश भगवान बनावे और बनाए के पूजा करें, जल वल चढ़ावे तो गणेश भगवान मिट्टी के रहें तो गलि जाएं, जैसे जल चढ़ावें वैसे गलि जाएं। बूढ़ा बहुत चिंता में पड़ी, कहीं हम रोज गणेश भगवान का बनाई थे मिट्टी के और रोज जल चढ़ाई थे, पूजा करी थे, तो गणेश भगवान गल जात हैं। काव करी, कहाँ से पाई कि गलई ना? ऐसन मूर्ति केहू हमका दई देते बनाए के, तो हम पूजा करी तो हमार गणेश भगवान गलते ना और हमेशा के लिए होई जाए। तो वहीं बगली एक ठी सेठ के घर बनत रहा, बहुत बड़ा घर बनत रहा, पत्थर उत्थर लागत रहा। बूढ़ा माई भाई वहीं गई। बूढ़ा कहीं कि हे, जितना मिस्त्री रहे सबसे कहे लागी कि हे भैया, हमका यही पत्थरवा जौन बनावत है, यही पत्थरवा के हमका गणेश भगवान बनाए देते। हम रोज पूजा करी थे, रोज जल चढ़ाई थे, तो हमार गणेश भगवान गल जात हैं। वो सब कहे लागेन, मिस्त्री जितना रहन, कहेन बूढ़ा से, कहें चुप रहा बूढ़ा, जा हियां से भाग जा। जब तक तोहार हम मूर्ति बनाउब, ओका गढ़े में टाइम लागे, मूर्ति बनावे में टाइम लागे, तब तक हमार दीवाल खड़ी हुई जाए। कहीं अरे भैया बनाए दिया, रोज हम माटी के मूर्ति बनाई थे गणेश भगवान के, रोज गल जात है, रोज हम जल चढ़ाई थे तो गणेश भगवान के मूर्ति गल जात है, भैया बनाए दे एक ठी। वो सब डांट के बोल के भगाए देहन, मूर्ति नहीं बनाएन बूढ़ा के लिए। तो बूढ़ा सराप दे दी उनका, कहीं जा, जो हमार मूर्ति तू नहीं बनावता है, तोहार दीवाल कबो न खड़ी होए, और खड़ी होए तो टेढ़ी खड़ी होए। ये बोल के चली आई। चली आई भाई, तो अपन वही मूर्ति रोज बनावे, वही से रोज पूजा करें। जहाँ घर बनत रहा सेठ के, सेठ आए हुए, तो अब मिस्त्री वे सारा दिन घर दीवाल खड़ी करता है, दीवाल खड़ी करता है तो टेढ़ी हो जाती है, दीवाल ही नहीं बनत भाई, आगे बढ़ता ही नहीं ना, आगे बढ़ता नहीं। तो जब सेठ आए तो सेठ बोले लागे मिस्त्रीवन से, कहीं कहो आज कितना दीवाल उठी? कहीं का उठी, जितना बनाई थे उतना गिर गिर जात है, और बनोबो करी थे बहुत मुश्किल से तो उ टेढ़ी होई जात बा, ओका सीधा करे में सब खराब होई जात बा, दीवाल उठते नहीं ना, न सीधी दीवाल उठत बा। सेठ कहें काहे बरे, का बात है? कहें एक जनी बूढ़ा अम्मा आई रही, वह कहें कि हमका यही पत्थर के गणेश भगवान बनाए दे। तो जब गणेश भगवान, हम कहें जो गणेश भगवान तोहार बनावे लागब, जितनी देर में तोहार हम बूढ़ा माई गणेश भगवान बनाओ, उतनी देर में हम एक दीवाल खड़ी कर लेबे। आ ये हम उनका कहे न, वह अपन सराप दे दी। जब से गई बूढ़ा, उनके पत्थर के मूर्ति नहीं बनाइन गणेश भगवान के, तब से सराप दे के चली गई। दीवाले नहीं खड़ी होत बा, सीधी दीवाली नहीं होत बा, जौन होत बा तौन गिर गिर जात बा, टेढ़ी मेढ़ी हो जात बा। सेठ कहें जा हेर के लइके आवा, कहाँ के बुढ़िया माई रही, के रही, उनका लइके आवा जल्दी से। अब उनका बताए रही बुढ़िया अम्मा कि भैया यहीं बगल के गाँव में तोहरे रही थे हम, हमका एक ठी मूर्ति बनाए दिया। अब मिस्त्री वे भाई हेरे गए बूढ़ा का, हेरत हेरत पता लाग कि यही गाँव में वही बूढ़ा पूजा करत हिन गणेश भगवान के मूर्ति बनाए के, तो उनका गलि जाते तो नहीं यहीं गए रही भाई। हेरत हेरत मिस्त्री वे पाए गए उनका, तो पाए गए तो बूढ़ा से कहता है, हे बूढ़ा अम्मा, चला हम तोहका हमार सेठ बोलावत हैं। कहीं का करे तोहरे सेठ के लगे जाई हम? जब तू मूर्ति बनावे के कहे तब तू नहीं बनाया, अब सेठ के लगे का करे जाई? बूढ़ा तो का तो पता रहा कि हम सराप दे के आए, इनके कुछ नुकसान जरूर भा होए, दीवाल वाल टेढ़ी भा होए, यही बरे आवा हम बोलावे। बूढ़ा कहीं हम ना जाबे। कहे रे चला तो बहुत जरूरी काम है, चला सेठ बोलाए ने तुका कि जा बूढ़ा के बोलाए लावा, तो वह जौन काम करे कहत रही, उ काम कई दीन जाए। बूढ़ा कहीं चला, जो नहीं मानत है तो चला। बूढ़ा गई भाई, बूढ़ा गई तो सेठ देखेन तो इनके गोड़े गिरेन बूढ़ा के। बूढ़ा के गोड़े गिरेन, बूढ़ा से कहे लागेन, कहें तुका काव चाही अम्मा? कहीं भैया हमका काव चाही, हम पत्थर लागत बा, यही में से कहे कि एक ठी पत्थर के मूर्ति गणेश भगवान के बनाए दिया। तोहार मिस्त्री सब कहे नाही, जितनी देर में हम पत्थर के मूर्ति बनाओ उतनी देर में हमार एक ठी दीवाल खड़ी हुई जाए। तो जब मूर्ति नहीं बनाई है सब तो हमरे गुस्सा लाग, हम इनका सबका कही के चली गए कि जा, जब तू हमार मूर्ति नहीं बनावता है गणेश भगवान के, तो तोहार दीवाली न खड़ी होए। कहे अरे बूढ़ा अम्मा, अपन सराप वापस ले लिया, अब कह दिया कि दीवाल खड़ी हुई जाए, हम तुका सोने के मूर्ति लाइके देबे। बूढ़ा अम्मा बहुत खुशी भई, कहीं तो बहुत अच्छी बात ही है। कहे लागी भैया हो, यही बरे हम आए रहे, हम रोज गणेश भगवान के मूर्ति मट्टी के बनाई थे और जल चढ़ाई थे, पूजा करी थे, गल जात है, यही बरे हम कहेन के पत्थर के बनाए दिया। सेठ कहे कोनो बात नहीं अम्मा, हम तोरे बरे सोने के मूर्ति बनाए के देते ही, तू अपन सराप वापस लिया, कह दिया कि दीवाल खूब बढ़िया से खड़ी हुई जाए। बूढ़ा खुशी हुई गई, बूढ़ा के मुँह से आशीर्वाद निकला। बूढ़ा कहीं कि जा भैया तू बनावा, अब तोहार दीवाल खूब बढ़िया से खड़ी हुई जाए, खूब जल्दी तोहार घर बन जाए। वही लागे भाई उनका घर बन गया सेठ के, और सेठ खुश होई के लाई के बूढ़ा का सोने के मूर्ति गणेश भगवान के लायक देहें। और बूढ़ा खूब विधि विधान से अपन पूजा करे लागी गणेश भगवान के। और उधर सेठ खुशी, इधर बूढ़ा खुशी। बूढ़ा खुशी होइ गई भाई कि उनका सोने की मूर्ति मिल गई। अब तो रोज जल चढ़ावे, रोज पूजा करें तो गलते ही नहीं रहा। उधर सेठो खुशी होइ गई भाई, उनका घर के सराप मिल गया रहा, घर नहीं बनत रहा, दीवाल नहीं बनत रही सही से, सब परेशान होइ गए मिस्त्री। सेठो खुशी होइ गए, उनके घर दुआर खूब बढ़िया से बनि गए, जल्दी बनि गए। तो हे गणेश भगवान, ऐसे सेठ के मनोकामना पूरा भय। गणेश भगवान, सबका ऐसे रिद्धि सिद्धि के दाता, ऐसे सबका कल्याण करा प्रभु। बोला गणेश भगवान की जय।